आज हम आपन कुल सामान पैक कइके अपने नैहरे भाग जाब। ई पगौती कटऊ बनवारी किहाँ न रहब। पगौती काटा रोज संझवक पी के आए, हमार बहिन बिटिया कुल गरियाए। हमरे नानिक मामक नानिक नानक नानिक नाना आज के 50 साल पहिले मरि गा रहे। पगौती काटा उन्हुक न छोड़े, उन्हुक धइ के बहिन बिटिया तौल डारे। मारे बा जिंदगिया हमार नरक बनाए दे बाय। जब से हम बियाह के अपने नैहरे ससुरे आएन, तब से कराही चढ़ाए चढ़ाए भूज जात डारत बाय। धीरजवा, का बाय माई? काव करता हा? जल्दी जल्दी आपन समनवा काहे ना लौटा? जल्दी जल्दी आपन सामान लावा, पैक करी, भाग चली तोरे नाना किहाँ। पगौती काटे बकरे किहाँ ना रहक बाय। ठीक है माई, लावत है। हाँ, जल्दी जल्दी लावा। अम्मा, चड्डियो ले आई? यक्को सामान छोड़ा ना, जितना हुए चड्डी बंडी, गंजी, अंडरवियर, जांघिया बंडी, सब ले आवा। हाँ, सब सामान लेके भाग चलेक बा तोरे नाना किहाँ। पगौती काटे बनवारी के मुँह ना देखे के बा अब। ये पगौती कटऊ, जौन कुछ कमइहे सुबेरे से लेके संझा तक, ओका संझा के जइहे ठेका पुड़ाए दिहे, और जौन कुछ बचा रहे, ओका गाँव भरे के भौजिन की तार सिंगार खरीद लइहे। जाए चपक चपक बतियइहे, मौज मस्ती करिहे, चुम्मा चाटी करिहे। अब पगौती कटऊ हमरे लगे कहियो ना अइहे। अम्मा, बाबू के लुंगियो ले आई? पगौती कटऊ, आपन सामान लउबा कि अपने बाबू के लुंगी, अपने एक धोती लेके अउबा? ओका का करबा ले चल के? ले चल के भैंसी के बियाला पोसबा? ई पगौती काटा और बैलर बाय, एकदम अपने बपवे का बाय। एक दाय कहे पे एका कौनो बात समझ में ना आवत। सुबेरवा संझवा तक मार भुकवा डारत है। आपन धोती धइली हन, ब्लाउज धइली हन, अब पेटीकोट धइली हन, अब कुछ भुलात ना है। हमार सब पूरा होइ गा बा, बस यही हमरे बेटौना के बाकी बा। नशा शराब में होती तो नाचती बोतल। ओहो, झेम पचिका, झेम पचिका, झेम पचिका, झेम पचिका, झेम पचिका। अरे बाबा, हमरे बड़े शिकारी डारे। अरे कुइयाँ में जाल डारे, कुइयाँ में जाल डारे, कुइयाँ में जाल डारे। का हो मलकिन, ई झोरा झंखड़ा लेके कहाँ जाती हा? तोसे मतलब पगौती कटऊ, हम चाहे जहाँ जाई। यस कैसे कहत हा मलकिन, हम तोहार पति देव होई, तू हमार मेहरारू हुआ, और कहत हा तुमका हमसे मतलब नाई ना? हाँ, हमका तुमसे मतलब नाई ना, ना तू हमार पति देव हुआ, ना हम तोहार मेहरारू होई, तू भूल जा हमका। ई का कहत हा मलकिन, हम तोहार पति देव न होई और ना तू हमार मेहरारू हुआ, हम भूल जाई तुमका? एकर मतलब तू कहूँ अंत तो टाका ना भिड़ाए ले यहाँ। तुहें हैया उठाए ले जाए, तुहें हम भैंसा बैठा तालम घुमाई के कनई में बोर बोर मारी, तू 10-10 दिन घरे ना उबा, हमार हाल खबर न लेबा, तो कौन हम तोहरे गुलाम हई, जौन तोहरे भरोसे बैठी रहा? हाँ मलकिन, तू हमार मेहरारू हुआ, तू हमरे भरोसे बैठक परे। हम चाहे 10 दिन घरे ना आई, चाहे 10 महीना घरे ना आई, और चाहे 10 साल घरे ना आई, तुहें यहर वहर मुँह मारे का अधिकार नाई ना, तू हमरे गुलामी हा। के आए हो तोहरे गुलाम बाय? तोहरे माई बचवा, तोहरे माई हमरे गुलामी है। आ तोहार नाना तोहरे माई का हमरे साथे हमार गुलामी लिखा के भेजे हैं, हमार गुलामी करे का भेजे हैं। ये बाबू। का वा बचवा? हमरे नाना हमरे माई का तोहार गुलामी करे का ना भेजे हैं, और ना हमार माई तोहरे गुलामी है। बस बात ऐसा बा कि तू दारू गुलाम होई गा हा, तोहरे नशा ज्यादा चढ़ गए बा, तबे तू अनाप शनाप बकत हा। यस कौनो बात नाई ना बचवा, हमरे नशा वशा ज्यादा ना चढ़ी बा, हम बिल्कुल होश में हई, हम सबका जान पहचानत हई। माई, इनका टंगरिया पकड़ा तो आ घरा के अंदर हम खींच के ले चला, अब हम इनका बेहोश कर दी थी। हाँ रे बपई हो, ई सारे केस तोन्हन हमें उल्टा लटकावत हा, केस हमरे मुड़वा खुनवा हमरे गड़िया चढ़ावत हा। हाँ रे बपई हो, हाँ रे माई हो, अरे भैया बचाऊ, थोड़ी रहम करा, यह में इतना जोर जोर ना पेला। अरे भाई, अरे हम तोहार बाप होई, हे भाई, हे, थोड़ी रहम करा। अरे दादा रे, अरे माई रे, इतना भाई जोर जोर चुटुक के ना मारा। अरे भाई बहुत तेज खुले मारा था, मार धार के जाए दिया था। अरे मलकिन हे, हे हमें जान के ना आया, हम तोहार पति के होई, भुलाए गया का हमें? अरे हे, हे इतना तेज तेज ना मारा। अरे दादा रे, अरे माई रे, मुँहवा के आग निकरे लागता। गड़िया वड़िया हमार फूट भौरा होई गया। हे, हे मलकिन, हे मलकिन, हे, हे, अरे दादा रे, तो गड़िया मेरे फाटल चली जाता। अरे मलकिन, फैला डालतिया तू तो। मार दिया, भौकारा बना दे क्या? हे मलकिन, हे, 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 सुना, सुना, सुना। अरे दादा रे, अरे माई रे, अरे बपई रे, आ, आ, ओ, अरे, अरे माई रे, अरे माई रे, आ, उ, आ, ई, ई, आ, उ, आ। हाँ, नशा त कुल उतर गया भैया।